अरे भैया, कोई आओ, बताओ, इस डिब्बवा पे बैठें कैसे? हमको लगी है लैट्रिन बड़ी जोर की, और हम करें कैसे? ई तो बड़ा ऊँच के है, और हमरे गाँव में खेत रहत रहा, डिब्बा लइके जात रहे और बैठ लेत रहे है। अई ई में कैसे बैठी? ई तो गड़हा अइसन बाटे, एम्मे पनियो थोड़ थोड़ देखात बा। अब्बे हम लैट्रिन करत छपाक से हमरे ऊपर आए के लागे। हम कैसे बैठी? कोई बताए? हाँ? अरे का राहुल, का है? का हुई हो? काहे चिल्ला रहे हो? तुमको लैट्रिन लगी है तो तुमको बताए तो कि जाओ कर लो, तो काहे नहीं कर रहे हो? अब चिल्ला काहे रहे हो इसमें से कि कैसे करें? तुम कभी देखे हो कि नहीं हो का? दिमाग उमाग खिसक गया है दिनेश तुम्हारा? ये बताओ, हम इस पे बैठें कैसे? हम वही तो पूछ रहे हैं, तुमको तो पता है ना कि हम गाँव के हैं, तो फिर काहे ऐसा कह रहे हो? अब तुम नहीं बताओगे तो कौन बताएगा? बताओ भैया, हम कैसे बैठें? हमको इतना जोर से पट्टी आई है। चलो भैया, बताई देते हैं। ये जो डिब्बा है ना, इ पे पैर कई के नीचे दोनों पैर करो और आराम से अड्डिया खोलो और बैठो, उसके बाद मारो पर्र से। अरे, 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 कैसे? अरे माई हो, हो, होत नाई ने लैट्रिन। अरे, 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 आई, ऊ। अरे कोई आओ जल्दी से, हमको पकड़ो, लैट्रिनिया बड़ी टाइट हो रही है, हो नहीं रही है। अरे, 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 ऊ, ओई माई। लैट्रिनिया तो कई लेहे, पर अब शौची के था, पनिया कैसे धोई, कैसे? अरे कोई बताओ भैया, अब किसको बुलाएं, अब का करें हम? हम तो बड़ा दुखी हैं शहर में आई के। गउँवा में सही रहा है कि कम से कम लोटवा लेके जा, खेतवा में खोल के बैठ जा, आराम से कई ला, और हियाँ का बताई हम।